ठीक है? उहइ बुढ़वा त कहे रहा, जा खोट ले। हाँ, बुढ़वा कह दे, समय दे दे, दे देबू। काव दे दे बूढ़ा? नदी गाड़ू काव गलगलात है तोहार, एको बतियो सफात है, लबलबात है तोहार, जौन माई चंपवा रही नी पूरी गई, हमरे गोटाई माला पहिनाई के, हाँ? बतावा। उ तो उहे फंसाए ना नहीं, हम गई ना बना पाए के मुँह, हाँ? बतावा, बतावा, हमरे बेटवा करम जर गए। तोर बाप महतारी भिखमंगा रहे न, वैसे भिखमंगे घरे के कहे अच्छी लड़की होई, कवन अच्छी बात संस्कारी हऊ तू? तोरा बांध के भेजवाऊ हमरे नैहरे जौन भिखमंगवा के माई कहत हऊ। तोहर तो भरबे ना करे, दूसरे का देबू? हाँ, हाँ, कतौ सुने हऊ रान परोसी में कि पतोहे के खिचड़ी घुघरी जात है नैहरे? हाँ, खिचड़ी घुघरी ना जात, ताना मारे भी तो कैसे भिखमंगवा के माई कहत हऊ? भिखमंगवन की नाही, हर दिन तोहर बाप पहुँचा रही है और इतना उतना हरदम पतन का गठियावत रहत ही हरदम। हाँ, घबरा जिन, तोहरे बिटिया के ससुई जब आई ना, हमहू ऐसे झगड़ा लगाई। कह देब, तोहू कहा करे अम्मा, उहे में तो तेजई हऊ, दुनिया घर बिगाड़े में तेजई हऊ खाली। अरे मोरे राम हो राम, जवानी तो निक बा, लेकिन बुढ़ौती नाही निक बा। भयल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। एक तौ मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। टीबी आई गए है जैसे, हरे राम हो राम। अरे करमवा फूटी के बाटे त हमारा अखिया फोड़ देबू का? इतना मार चापे चाप बटोरत हऊ, तनी धीरे न बटोर तू। ला, ला, तोहरे ऊपर कह दे बुढ़ना कुल, ला, ला, बुढ़ना नहीं कहा था, नीमी पेड़ कटवाई दे, तोहरे समझ में ना आवत बा। कैसे, कैसन तई बहुत बौरान है, आय? बहुत बौरान ना है। हाँ। तोहे कहा थे पेड़वा कटवाई दे, कटवाई ना पात हो, रोज बटोरे खोदे, इतना, इतना पार्टी गजा रहत है। करे, कैसन तई बहुत गरमान है, आय? काहे गरमाब ने? रोज रोज इतना घूर लाग रहत है, रोज रोज हम ही कथा बिदा आए हो जब बटोर बुढ़त। कथा बिदा आए हो। खाली आए हो टिक मीटिंग कइ के छिरिक घूमे दही, बिदा। छिरिक दही, ये बिदा आए ना, लाओ खटियो से तो बहाई दे, बहाई चली जा। थू, देखू ना दइये ना हली जाए। काहे तो तनी ऐसे से हाथ में डाल के काची दे का? हाँ, तू तो भाव डॉक्टराइन के माई। अरे अम्मा, ओइसे बहुत अच्छा चेक करी, लाओ तोहरो चेक कर दी एक बार। हाँ, तबे तू कुल देवरन के चेक कई कई बहकाए बाटू ना, हम जानत हई। करे ई बताओ, कैसन ते भन्ने कचर कचर हरदम बोलत रहती, तनी कम बोला कर, पतो न हई ते बिटिहनी थोड़ा न हई। अब बुढ़ाई दा तोहर जवन हो, हे जवनिये जवन बा, पाँच हाथ के लबलबान बा, मनतई ना बा हमार, कैसे मानी आए हो बड़ी? हाँ, हाँ, तू तो हमार माई होइ गया हऊ ना, बिना बोले कैसे तोहे रह जाई? अब माई का, तोहार सास है, ऐसे कहा, जानू नाय, आए हो बड़ी। हाँ, बाटू सासई लाए, सासई लाए बाटू तू, हाँ? आ पतन कौने घरे हमार किस्मत फूट गे, पतोह उतार ले, बियाह कैले, हाँ? बतावा, हमरे बेटवा करम जर गए। तोर बाप महतारी भिखमंगा रहे न, वैसे भिखमंगे घरे के कहे अच्छी लड़की होई, कवन अच्छी बात संस्कारी हऊ तू? एकदम किस्मत हमार जर गए। चली जाओ ना, थूक के बुड़ी जाबू, बताई देत हऊ। अरे बुढ़ना, तनी उधरन पीतू के बोरा बांध के भेजवाऊ हमरे नैहरे जौन भिखमंगवा के माई कहत हऊ। तोहर तो भरबे ना करे, दूसरे का देबू? हाँ, हाँ, कतौ सुने हऊ रान परोसी में कि पतोहे के खिचड़ी घुघरी जात है नैहरे? हाँ, खिचड़ी घुघरी ना जात, ताना मारे भी तो कैसे भिखमंगवा के माई कहत हऊ? भिखमंगवन की नाही, हर दिन तोहर बाप पहुँचा रही है और इतना उतना हरदम पतन का गठियावत रहत ही हरदम। हाँ, घबरा जिन, तोहरे बिटिया के ससुई जब आई ना, हमहू ऐसे झगड़ा लगाई। कह देब, तोहू कहा करे अम्मा, उहे में तो तेजई हऊ, दुनिया घर बिगाड़े में तेजई हऊ खाली। अच्छा, हम जो जानी, कचर कचर कह के करेजा पे लड़त हन, तरबर तरबर बाजत हन, जैसे लगत तोहार सहुरवा ऐसे बात बाजे मने, आपन पहले जुबान कंट्रोल करा। हाँ। बुढ़ाई पार करे को जुबान कंट्रोल अरे कर ले। का डाल देबू, डाल दा, डाल दा, आवा, आवा घुसेरे जा। चाप के घुसाई है अंगुरिया, डाल दा, डाल दा करे हैं। आ है बतावा, हे भगवान, दुनिया क पतोह ऐसन ना होई है, मारा पतोह है ने। हट छिनार, यो बर्तन ना धुकनी सुलगाए है। ई बुढ़वा दैया रख नाती ई दिन देखावत बाटे, उही कहे, उही के वजह से आज सुनत है, कहे नगद घरे बियाह करा। का बताई, पतन कहाँ गहन दैया रुक नाती जात है, इनके बताई था जान, ऐसे एकदम हमार किस्मत ही फूटा बजा। हाली नोच के रख ला, नहीं तबे बुढ़वा आई ने देख चिल्लाई। कौने बुढ़वा खाई के हो? हाउ मोटका जवन बा, वही बुढ़वा खाए का? हाँ, जवन पियरका कुर्तवा पहिरेला, हाली नोच ला। अच्छा। अरे बहिनी, उ तो बड़ा खैचड़ बा हो, उ बुढ़वा। हम दोनों हाथे नोचा। हमरे जैसे सुझतइ ना बा। चला, होइ गयो बहिनी। नोच लेबू क रानी मोरी की, कहाँ मिले वाला है ई चीज? ना कतो मिलत। हई बथुओ खोट लेई का, बड़ा निक निक बा हो। हाँ, ये देखई, देख उपार ले बथुओ। तौ हो। बथुओ उपार ला। हाँ, मिलाइ के बनवा, अरे इतना जानदार साग होत है ना, लहसुन मरचा के तड़का मार के बनेबू, औरो गजब ये बहिनी, कतो मिलत ना, ई परदेस में 100 रुपये किलो मिलत है, 100 रुपये पौआ, कतो मिलत ना है। चल तुन खोट के परदेसवा सेल कइ देई, हम लोग चला जाए। लेकिन लम्मा परियत का करबू? ई चीज कहाँ केतना मनई यहाँ के जाथिन एके खाए बिदा। अरे अब तो ऑनलाइन चल गवा, ऑनलाइन कइ देवा जाई ना हो। लेकिन जितना मजा देसी में, उतना मजा बाहर वाले के थुआ में नाई बाटइ है। हाँ, इहो घरे के घरे चीज होत है, बाहर के बाहर है। इहो बात सही है हो भाई। अरे राम जी, ये खेतवा भरे चाहत बा, लेकिन सारे कुल लड़िका हमार का बताई, हैं? हैं? यही कवन दू दू मिला हई रे? हैं? कदे हे, कदे हे, केकरे घरे खड़ा जे तो नहीं आए? हैं? का, काका? कदे ई बतावा, कैसे पूछे तुमने हमार चनो खोटे थे ये? हे काकी से। पूछे रहे। काकी से? हाँ। अरे उन घोड़क नानी मालकिन होइ गई जवन है हमरे रहते हुए। काके से पूछे रहे, काके जाती चना खा, कहाँ जा बिटिया खा ले जा। अच्छा भागा तुमने, भागा अपने खेत भागा। जात ही तनी खात रहे तो भाग। तनी खाए देता ना, जैसे तोहार घट जात बाटे। अरे बहिन देखा तो उन्हें बड़ा ओकर बच्चा बचिया हो तो लेट बा, तब तो मुँह पोत लेबे का होई? अच्छा जात है। हाँ निकला। बड़ा चना वाला भाई है। अरे ये बताओ, ये का हो? का पे पे करत के करे जब चढ़ा है, बोला, तोहर सुने चली। सुबेरे से निकला बाटा ना, तोहर राशन पाती कुल बंद करवाई बूढ़ी सब पतोहियन से, हाँ, नहीं ते। का हो? का गलगलात है, बोला? करे ये बताओ, उनने कहा रे का डोर में जाए हमारे खेत में से साग खोट के खाई लिया। कौने बिटिया रहे दहियरा पूत के, आय? हम का करे कहीं कौनो का अपने खेते में ऐसे दिन दहाड़े घुसवा देब, जा माई लोगन चढ़ा छेड़ बकड़ी होई जा। और नदी गाड़ू काऊ गलगलात है तोहार, एको बतियो सफात है, लबलबात है तोहार, जौन माई चंपवा रही नी पूरी गई, हमरे कपड़े माला पहिनाई के, हाँ? बतावा। उ तो उहे फसाए ननिया, हम गई ना बना पाए के मुँह, हाँ? बतावा, डॉक्टराइन की है ना कहेन ले जाए छोटाइये में गलगलाथन कचड़ा निकरवाई ले, हाँ। अरे, ये बताओ कि हमरे गेट में ते मलकी बन दी, हाँ? अच्छा, अच्छा। उन्हें के जवन जनते चुप रहे। कहाँ हम कौनो कहे रहे राजू, हम नाई कौनो कहे रहे। कौनो बिटिया रही चीन्हे रहे तू? हाँ, हम जानते रहे उहे, उनके सुरेंद्र घरे के रही। तो चला आया हमें बतावे, तू नाई निपट पाया और न्यारा फरियंता कराई पाया। उनके हाथ में जवन हो कि तोहरे ये पूछे गए तो मैं चली गए, हम कुछ नहीं बोले। अरे, इतना पेट झरत ना, ये पानी नहीं तुल्ली मारत है, हम दवाई लिया, चल हमें दवाई दे। हाँ, चल, चल, चल। हाँ, कहाँ चली? अरे, चल, ओनू पहले पूछ, कैसे पूछे? गाड़ू, तब कहे था, हट्टा कट्टा शरीर कौनो काम के बा नाय तोरे, हाँ? कौनो काम के ना बा। तू बतावा, अड़ोसी पड़ोसी से जवानी भर भूजत चला आया, कौनो से ना फरियाई भाई बुढ़ौती में कछु। चल, तहिया रंगा, चल। हे, जना बची के बुढ़ऊ से झूठ बोल दे हमन कि काकी कहे रही है। हाँ, ना? हो, हाँ, नहीं तो। बची है। का हे हो हे? ई बतावा, दोनों जने के हो खड़ी खेती पाइबू, उचार के बहाई देबू, केकरे घरे कहाऊ तू दोनों जने? तै तो हाउ उनकर पतोह है ना? हाँ, चिन्हत हऊ तब का कहा तू उनकर पतोह? हाँ, काकी के बात, काका से तो पूछे रहे। अच्छा, अच्छा, काका गए तो काकी के लगे चली गऊ, और काकी आए तो काका के लगे चली गऊ। गजब, तू सब बहिनी सीखे पढ़े काका कह रहन कि जा बचवा खोट खाए ले। कौने स्कूल में पढ़े रहू? आय? बतावा। आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी पढ़े रहू, तबे आड़ बाड़ कमो करत बाटू, हाँ? नहीं रे काकी, काका से पूछे रहे। और काकी ठीक है? उहई बुढ़वा तो कहे रहा, जा खोट ले। हाँ, बुढ़वा कह दे, समय दे दे, दे देबू। का दे दे बुढ़ा? पैसा मांगे हो बुढ़वा, कहे से जितना उन्हें खा है, उतना पैसा मांग लाई। मारब बुढ़उओ के, तोहू के लथेड़। हाँ, हाँ। चल जा रे काकी, क्यों ना जाए काकी, चुप रहो, क्यों ना जाए, जा दे, चुप रहो, क्यों ना जाए। ऐसे बुढ़िया के जिन जानू, अक्खा गाँव कुल हमसे डरात है। चाप दे। हाँ, चाप देबू, चाप देबू। आवा, हमरा चापत हर पावर। बुढ़िया चुप रहती भैया, अरे छोड़ दे। अरे छोड़ दे रे, काकी मर जाबी रे, काकी के कितना जवान हो। पिया, पिया बीड़ी, पिया, हरदम जब देखा तब धुकनी सुलगाए रही है, हाँ? जब देखा तब। अरे कुछ काम धंधा कइ लेवा करा, तउने प्रतिया कहबा, बुढ़िया बड़ी खांसी आवत है, ढसर ढसर हरदम जैसे टिबियान रहत है, हाँ? ले कहूँ माली ले। हाँ, बीड़िया कुल खतम कइ ना आवत है, कहे त कवन खतम कइ देत है बीड़िया। हमें लागा पतोहिया वतोहिया पियत ही। अरे नाही रे, अइसन बात ना हो, हैं? अच्छा, ई बताओ, कैसे तो चिल्लात है ये? दिन भर बैठ के पतोह निहारत है का? नाही रे, तनी ओइसे बैठा रहे। तब का उ पड़ोसनी देखत है तू? का भाई, का चिल्लात है जौन हो? अरे दुनिया देश में देख ल तनी, दुनिया के पतोह हईन। दुनिया के बूढ़ पुरनिया हईन, दुआरे मुहारे खेते गिरस्ती टहर लेत हईन। तू बैठ के ही मुस्कियात है, जैसे लागत लवंडी पटावत है। दाँत जिन चियारा करा, अब उ उमर सुमर गए मुस्की मारे वाला, समझा? आज तू बहुत मस्त लागत है। हाँ, जब तक जवान रहे तब तक कभौ ना कहे, बुढ़ौती में तोहे बड़ा मस्त लागत है। लावा, अच्छा, मैं देख फूक मारी के बच जाई। छुआ दे, छुआ दे, छुआ दे, बर जाई मोछिया तहार। अच्छा, ठीक बता, ठीक, चिल्लो मत। नाई कहत हन खेते कियारी जाई देख लेई, हाँ? खेते कियारी ना जाई है, खाली बैठी है बुढ़िया, ए बुढ़िया हाउ, हाँ? बतावा, दुई ठे पतोह हइन का ओन्ने जाई है खेते कियारी?